बुढ़ऊ, तुमसे कई दाएं कहेन कि ससुर जी का जो है दहेजे का लिस्ट भेज देउ, भेज देउ, लेकिन तुम हमार सुनते ही नहीं हो। हे मारे तो तीका लेके चल रहे ना, अपने मन से मांग लिए। हमका जेल वेल नहीं जाएगा तोरे दहेज के चक्कर में है। तो घर आए के बाद जल्दी चलो। हाँ, हमका हमार बोले देउ, तुम ना बोलेउ, हम खुदे दहेज मांग लेबे। हमका नहीं कुछ बोले के है, तू बोल। हाँ, खाली हाँ हाँ करेउ। हाँ, ठीक, चलो। जल्दी आओ, घर आएगा। अरे, अरे, अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम अस्सलाम, वालेकुम। अस्सलाम वालेकुम खालू। वालेकुम अस्सलाम भैया, और सब बढ़िया है? और सब ठीक है। समधी जी, एक तुमसे काम रहा, वह मारे आए हैं नहीं। काम है? अरे हाँ। बताओ, बताओ, हमसे जो काम है। अरे वह जरूरत रहे, वो है जो तुमका बताए रहे रहन। हाँ, कौन जरूरत? अरे वह हम कही थे बिहाव के बातचीत तो पक्की रह गई खालू। अब डेट वेट सब पक्की हो गई, वह सब तैयारी में जुटे हैं भैया। अब वह गरीब बात करे रहा है। अच्छा, अच्छा, कोई काम है, बताओ। लेन देन वाली बात कहा कुछ। अरे वह लेन देन करी बात रहेगा। अरे हम अरे तुम नहीं हुआ जान पाओ दब्बा, हमका बताओ दो। हम यूं कह रहे रहन खालू। हाँ। वह लेन देन वाली बात पक्की हो जाए तो सबसे बढ़िया है। अरे तो पहले तो तुम सबके कहो कि हमका कुछ नहीं चाहिए। ना, हमका सबका कुछ ना चाहिए। दहेज हमका सबका ना चाहिए, हम और अब्बा, हमार पूरा खानदान दहेज के सख्त खिलाफ हन। सख्त खिलाफ। दहेज में हमका या कटोरी ना चाहिए। यह बात तो हमका बहुत अच्छी लगी। हाँ। आओ का? लेकिन हम कहेन ला बताए दिया जाए, बाद में हाँ कोई या दिक्कत ना आवे कि यार बताओ काहे नहीं पहले यू है, वो है। नहीं, कोई अगर मन मा बात होए, ठीक है, तो कोई दिक्कत की बात नहीं है, तुम हमसे बिल्कुल खुल के कह सकते हो। हाँ। देख लो, बता दो। बताओ। हाँ, चुपे रहो तुम, बताइए। हम यूं कह रहे हैं खालू कि जैसे है फ्रिज। हाँ। जैसे तुम्हार बिटिया आवे हमरे घर है, हाँ। उका कोई दिक्कत होए, परेशानी होए, वह तुमका बताई। नहीं, नहीं, बिल्कुल बताई। तुमका दिक्कत होई कि नहीं? बिल्कुल। तुमका दिक्कत होई तो हमको दिक्कत होई। तो खुल के भैया कहो, का बात, कौन दिक्कत की बात कर रहे हो? हम यूं कह रहे रहन, हाँ। अगर फ्रिज द्याहो तुम, हाँ। तो तुम्हरे बिटिया के यहाँ आराम होई, पानी पिए के, ठंडा ठंडा पानी अब है गर्मी में पी, रात में खाना पकाइन, फ्रिज में यहाँ रख दीन, तो उ दिन भर चली, सुबेरे नहीं पकावे के मन करा, सुबेरे वहाँ हमसे कोई बासी खाए लेन, खाना खराब नहीं होई ना। हमार सबकी तो आदत है नहीं, नल के यार पानी पी लेबे, उनका जैसे पानी न सूट के इस नल के यार बीमार हो गए, तो हम कहन बताए दे, फ्रिज दे देहो उनका। तो तुमका फ्रिज चाहिए दहेज में? हमका न चाहे, तुम्हरे बिटिया के चाहे, उका आराम होई, हमका कोई आराम नहीं। हम तो नल केरा पानी पी लीती है ना। अच्छा, चलो ठीक है, कोई बात नहीं, फ्रिज दे देबे हम, ठीक, कोई दिक्कत की बात, फ्रिज दे दो। कोई दिक्कत की बात भाई नहीं है, ठीक है? यह बात हमके दिक्कत ही में कौन, हम कोई दहेज मांगे थोड़े आए हैं। थोड़ी मांगे हैं। हाँ, ना, ना, ना। तो हम कहन बताए दे खालू सने, ना तो बाद में गुस्सा है कि चलो, पहले बताओ। तुम समधी जी एक काम करो, तुम लिख लियो जो जो सामान हो। हाँ, हाँ, यह बात अब्बा सही कही दे। जौन जौन रुको, रुको, बात सही कही। जौन तुम्हरी दिक्कत हो, एक बार हम सारी चीजें बताए दो, बाद में ना कहो कि यह चीज रह गई। हाँ, हाँ, खालू लिस्ट बना लो, लिस्ट। तो आए हैं सब बताए दिए एक एक चीज। हम सब बता देबे। हमसे ना बाद में चिल्लाए। तुम चुप्पे रहो ना, किल्ली मारब बुढ़ऊ, हमका बतावे दो। जो भैया बतावे को होए, वो हमका बताए दो। ठीक, खालू फ्रिज लिखो। हाँ, तो देखो, हाँ। यू हो गवा फ्रिज। फ्रिज। बढ़िया वाली देहो देखो, यू नहीं कि चार दिन में देखो खराब हो जाए तो हमका उका बनवावे के पड़े। कोई हमार सामान ना है। ऐसी देबे कम से कम 10 साल चली। हाँ, फ्रिज। समझो? औरो कुछ है? हाँ, वॉशिंग मशीन। हैं? वॉशिंग मशीन सुने हैं कि उमा कपड़ा डार देउ, उमा बहुत साफ हो जाते, बहुत उमा जल्दी, झल्ल से सूखी साफ जाते हैं। तो हम कहन यू चली के बता दे, जैसे तुम्हार बिटौनी घर के कोई काम करत नहीं है बाहर क्या रहे, हम तो कोई ख्यातन हम काम करी थे, हमार कपड़ा, अब्बा के कपड़ा इतने गंदे हो जाते हैं, और उमा अब बुरुस सने धोई हैं, निरमा सने, नाजुक नाजुक हाथ हैं, उमा छाला पर जी हैं। तुम्हरे बिटिया के यहाँ दिक्कत होई, उका दिक्कत होई तो हमको दिक्कत होई। तो वॉशिंग मशीन अगर खालू दे दिया हो, तो तुम्हरे बिटिया के यहाँ आराम होई, बस उमे सूख के साफो हो जाते हैं। वॉशिंग मशीन है? वॉशिंग मशीन लिख लो। फ्रिज हो गए और वॉशिंग मशीन। हाँ, हाँ, हमका ना चाहे दहेज में, हम कोई लालची नहीं है ना। हम कहन बताए दे चल के खालू के यहाँ। नहीं, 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 ठीक करे हो। और हमका तो साफ कपड़ा पहने हम भैया देखो, जब गए रहन, तो हम पहले तुमसे पूछ ले रहन कि जौन सामान चाही, वह बताए दो। तो तुम सबके कहे लगे, हम भैया दहेज के सख्त खिलाफ हन, तो हम कहन भैया फिर बातें खत्म। नहीं भैया, हम तो सख्त खिलाफ हन दहेज। यू इके खातिर बता रहे हैं कि तुम्हरे बिटिया कोई तकलीफ ना होए हमरे घर में। ठीक, समझ गए। तो फ्रिज और वॉशिंग मशीन दुई चीजें चाहिए, ठीक है, मिल गई, ठीक है। कूलर भैया, जैसे हम तो ख्यात सने आए, हमरे तो के पसीना लागत, हम तो कोई तो बयाना हाँक लेते हैं, तुम्हार बिटिया कहाँ ब्याह ना चलाए पे दिन भर रात भर, भैया मोरे उतने बड़े बड़े मच्छर हैं, तो कूलर होए, खटका दाबो खट से ने, तुरंते बढ़िया सुकून से ने नींद के सोई जाओ, बढ़िया आरामो है कूलर में यहाँ। हम लोग तो रात दिन खेतने में मरा करी थी है ना, तुम्हरे बिटिया का आराम होए अगर कूलर द्याहो। तो कूलरो चाही तुमका? हमका थोड़ो चाहे, तुम्हरे बिटिया के चाहे। अच्छा, अच्छा, ठीक। बिटिया के चाही, ठीक है, तो कोई बात नहीं। हम देखो, वॉशिंग मशीन, हाँ, फ्रिज। और फ्रिज, हाँ, फ्रिज और कूलर। कूलर। और कूलर हम लिख ले रहे हैं, ठीक है? लिख लो। ठीक है, तो वो कूलर, तीन चीजें होइगी। चलो ठीक है, हम इंतजाम कर देबे, कोई हम वैसे दे देते हैं, कोई दिक्कत की बात नहीं रहे, हम तो देबे करते हैं भैया, हैं? अरे लेकिन बता दी लौंडा, बुरा ना मानो। नहीं, नहीं, हम बुरा नहीं माने, ठीक है। तुम और जो तुम्हरे मन में कोई लिस्ट हो तो बताए दो भी, बाद में ना कहो, ठीक है। और कुछ? चलो ठीक है, रखी थे हम फिर। चलो, कूलर, फ्रिज और वॉशिंग मशीन, तीन चीजें होइ गए हैं, हम ये सब इंतजाम कर देबे, ठीक है। फिर रखी थे ना। अरे रखो ना, खाली सुनिहो तो, आजकल जैसे कुछ है? हाँ, सुनिहो तो पूरी बात। जैसे आजकल टिर्री हैं, वह बैटरी वाले रिक्शा, हाँ, हाँ। जिघा जिघा पे हैं साले पलट जात, कोनो आवत पीछे से ठोंक देत, अरे, बहुत ऊमा बैठना बहुत रिक्सी है। बहुत ज्यादा। हमरे पास है साइकिल, हम अपने साइकिले से नहीं चली थे, जहाँ कहूँ आवे भवा गेन आयन, तो वहाँ बड़ा टाइम लागत। सुबेरे साइकिल से तो बहुत टाइम लागत। सुबेरे चले, संझा का आन भेजे तो खुदा ना खास्ता तुम्हार तबीयत खराब हुई गई और हमरे पास फोन करे कि दामाद चले आओ, तो हम साइकिल से नहीं चलब सुबेरे, संझा को पहुँचब तले हियाँ ना जाने का का होई गवा। अबे खुदा ना खास्ता, अबे तुम्हार बिटौनी है, और उनकी तबीयत खराब हो जाए, हम साइकिल से लेके चले अस्पताल जाइब, रस्तने में दम खत्म टूट जाई। तो भाई, यूं ना कहो भैया, नहीं, बात तो सही और जिनके गाड़ी है, लेकिन खट्टे चाबी से मारिन, झार पहुँच गए ससुराल और तुरंते पहुँच गए अस्पताल, तुरंते ही काम हो जात उनके। हमरे पास कौन भैया गाड़ी धरी है, तो गाड़ी हो तो तुम्हरे बिटिया का आराम है। अच्छा, अच्छा, समझ गए। तो गाड़ी चाहिए, हैं? हमका थोड़ो चाहे। अरे, मतलब, हमका नहीं, हम अपनी बिटिया के देबे गाड़ी। दहेज से नहीं भैया, सख्त दहेज से सख्त खिलाफ। दहेज हमका तनको ना चाहे, गाड़ी द्याहो तो तुम्हरे बिटिया का आराम होई, तुरंते बैठा रहो, चलो फिर, मायके छोड़ा। चलो फिर एक कोई गाड़ी लिखे ली थी इसके एक वो इस पर वो अपाचे होत, वह तगड़ी होते गाड़ी। अपाचे, चलो स्प्लेंडर सोच रहे रहन, चलो फिर अपाचे अरे, दे दी। अपाचे अरे रुको, सही। तुम बुढ़ो काहे बोल देहो, मारब लात तुम्हरे तो लोढ़ा के जियो, चुप रहो। अरे खालू, अपाचे नहीं। तो का? वह बिल्कुल छपरिन वाली लागत है गाड़ी, वह तनिको नहीं बढ़िया है। हम कही कौन बढ़िया है गाड़ी? सुना, हम बताए। हाँ, बताओ। तुम देव खालू, हम दहेजे में यहाँ बुलेट, बुलेट अगर दे देहो तो तुम्हरे बिटिया के जलवा हो, चार इर्द गिर्द में गाँव वाले सुनिहैं कि फलाने अपने बिटिया के बुलेट दीन है। जब वो आइबे वो गाँव में यहाँ लेके, तो सब कहे फलाने की बिटौनी आए रही है। अरे, इनकी औकात नहीं है यार, बुलेट दे वाली तो कहाँ दे दे हैं? बुढ़ऊ चुपे रहो, खालू के औकात नहीं, ई तो पावे मारुति दे दे। दे दे औकात। लेकिन हम तो कोई मांगित कहाँ दहेजे में यहाँ मारुति। अरे, बनाइब, इंतजाम बनाइब। है, बुलेट देव खालू। जब अइबे तो कहिए हमरो भौकाल बनी, तुम्हरो कि कहे फलाने जो है बुलेट पहनी है, और तुम्हरो है कि फलाने के दमाद वो बिटौनी आए रही है। हाँ, नाम होई ये तुम्हरा ही नाम होई, ना हमका कुछ ना चाहे। इतना जहाँ खर्चा हो रहा है, हाँ, थोड़ा तो 50,000 रुपया महंगी न तो पड़ी है। और का? हाँ, ते बड़ी महंगी। बुलेट दे दो तो मजा आए जी, ना हमका कुछ ना चाहे, हमरे पास साइकिल है ही। खालू, साफ है। फिर हाँ, आराम तुम्हरे बिटौनी के रही, हमका उमा से कुछ ना चाहे। चलो फिर बुलेट लिख लेहन, ठीक है? बुलेट कौन मॉडल लिखे हो? अरे मॉडल जौन सा अरे उमा कहियो मॉडल आवत, उमा में से कोनो बेकार वेकार लेके दे दे, खराब हो जाए तो हम ओकर सर्विसो नहीं करा पइबे। बुलेटो में खराब मॉडल होत है। और नहीं, उमा तो याक अच्छा मॉडल कौन होत है? उमा याक आवत है काली वाली। काली के उका का बोलत है? टॉप मॉडल उका नाम है रॉयल एनफील्ड क्लासिक, 300, 350 सीसी के इंजन होते हैं। वाह, बड़ी तगड़ी हो वाह, बहुत बढ़िया हो। क्लासिक 350। हाँ, हाँ। या कत्तेक परी भैया कम से कम? या 3 लाख रुपया के आवत है। 3 लाख रुपया खालू तुम्हरे लिए कौन बहुत बड़ी बात है? जहाँ इतना खर्चा करी हो, हुआँ तनिक बढ़ा के यहाँ बढ़िया वाली दे दो। कोई बात नहीं, कोई बात नहीं भैया, देखा जी फिर। चलो फिर वह बुलेट। बुलेट काली वाली। काली वाली, हाँ। क्लासिक 350, ठीक है। सही कहा तो। लिख देहन भैया, ठीक है, अब लिख देहन तब लिखे के परी भैया। हाँ, हम कहेन जाए के यहाँ बताए दे, इनके बिटिया के यहाँ कोई दिक्कत ना हो। नहीं, नहीं, और कुछ बताओ। नहीं, नहीं, और कुछ नहीं, हम और तो सब जनते हो खालू का वो तो सब देबे करी हो। हाँ, वो तो सब चलता है दहेज में। नहीं, स्पेशल कोई डिमांड हो तो। नहीं, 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 स्पेशल हमार तो की ना पहले डिमांड रहे, ना अब है। यू हम तुमका बताए देहन, देक होए देहो अपने बिटिया के, ना देक होए ना देहो। या एक दाईं बताए देहन, बाद में तकलीफ हो तो हमका ना कहो। अच्छा, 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 हम समझ गए पूरी बात। ये दहेज ना है, हाँ। ये जानो हम अपनी बिटिया के खाली अपनी खुशी से दे रहे हैं। हाँ, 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 खालू मन की बात करे हो। चले फिर हमको तो का अपन इंतजाम करे के है। हाँ, नहीं भैया, आजकल बहुत वो है, खाना खाए लो तब जाओ, ठीक है? नहीं, खाना नहीं खेबे, अब्बा हैं गुस्सा। बस साले, हम काहे गुस्सा है? अब्बा काहे गुस्सा है? भाई काहे खातिर गुस्सा हो? अरे अब्बा गुस्सा इके खातिर है, हम तुमका बता घर मा कौन कांड होइगा। हैं, कांड का होइगा? सब कोई गाँव के आए के यहाँ बैठ रहा है, प्रधान हो रहे मोहल्ले के, हमहू बैठ रहा है। हाँ। तो कहीं लौंडे के बियाह होइ जी, का मिल जाई दुल्हन और दहेज। हाँ, तो हम वही टप से बोल देन, हम कहें सुनाओ, हाँ। दहेज हमका कुछ नहीं चाहिए, ना हम दहेज को लियाबे। बिल्कुल सही बात। तो कहें तुमका दुल्हन तो मिलबे करी। हाँ। तो हम कहें हाँ दुल्हन मिली। तो इन लौंडे के दुल्हन मिल जाए, बाप के यहाँ आखिर का मिली? तो हम कहें बाप का मिली, बाप कुछ नहीं मिली। हाँ। तो सब कहेला कि बाप के यहाँ अगर बियाह में यहाँ कोई निशानी मिल जाए तो समझो जिंदगी भर याद रहत है। निशानी मतलब? निशानी मतलब कि कहीं सोने की चैन, सोने की चैन अगर अब्बा के यहाँ मिल जाए तो अब्बा के यहाँ जिंदगी भर याद रही कि समधी दिहिन ना है। अच्छा। इके न खातिर तो ई गुस्सा है, कहीं हम यह बात कहबे नहीं। हाँ। तो हम कहें कहियो नहीं तो चलो हम बता देब यह बात। अच्छा रुको, रुको, रुको एक मिनट। अरे हमका काहे नहीं फंसाए रहा है? बुढ़ऊ चुप्पे रहो ना, बताइबे बे, तुमका जौन मिल रहा है सब रखत जाओ ना, तुमका एक फूटी कौड़ी ना मिली बियाह के बाद। या सोने की चैन जो है गिफ्ट मिल रही है, कम से कम 1-1.5 लाख रुपए की है। चुप्पे रहो। हाँ। बताओ भैया, अब सोने की चैन है? हाँ, सोने की चैन लिख लो, अब्बा खातिर। चलो ये दमाद के अब्बा। अरे वो लिख लेन जानो, समधी खातिर, हाँ? हाँ। ठीक है, चलो ठीक। कई ग्राम के लिखे हो? ग्राम? अरे 10 ग्राम की कराए देबे। 25 ग्राम से नहीं कम होई तो कहाँ बनी? 25 ग्राम? 25 ग्राम के लिखो सोने के चैन। अरे यार, चलो समधी खातिर निशानी न होई जाई। हाँ, निशानी होई जाई। चलो, 25 और इनका दुखियो के यहाँ का मिली बुढ़ापा में यहाँ? से होते हुए यार चैन ही मिल जाई अरे इनका। चलो ठीक हो, सब होइगा, तो खाना वाना खा लो तब। लेकिन याद दाए हम फिर कहबे, हाँ। दहेज हमका कुछ ना चाहिए, कोई पूछे तो कह दो हम अपने बिटिया के दे रहे हैं। तुम कुछ नहीं चाहिए तुमका दहेज, हम सब अपनी बिटिया के दे रहे हैं, ठीक है? वह लिस्ट संभाल के रखियो। हाँ, वह लिस्ट संभाल के रखिए, लिखिए, तो खाना खा लो चल के, चलो। नहीं, खाना ना खाबे, चले फिर, अब हमार काम होई गवा। चलो, चलो, अब्बा, देर होई जी, चलो। चलो, चलो, चलो। अरे भैया। देखियो अब्बा कैसे बात करी जात है, पूरी लिस्ट उनका दहेजे के गिनाए आए हैं और उनका पतो नहीं लाग है कि उनका दहेज गिनाए गए। हम कहें द्याहो तो सब अपने बिटिया के द्याहो, हमका कुछ नहीं चाहिए। वही हाथों जोरिन कहें ठीक है तुमका कुछ नहीं देब, सब अपने बिटिया के दे रहे हैं। और बहती गंगा में तुमको हाथ धोवाए देहन, सोने के चैन तुमका दिवाए रहन, वह 25 ग्राम के रे। लौंडे की किया तुम हमरे ने आओ लौंडे, हाँ? हाँ अब्बा। ऐसे ना हमू जवानी में यहाँ काटे रहन।